अरे कुल भरती हमन क बहिनी ना पढ़ई माती, जना पढ़ावई माती, जा 900-900 गुंडा पटावई माती, जा चला देखि आई। हे चला देखि आई यूपी क डिगरी कॉलेज, चला देखि आई। ई का बहिनी, ई कब तू ठाढ़ी रह्यू? अरे अम्मा, जब ई कहाँ बन ठन के पर्स टांग के चल दिहू? अम्मा रे, हमरे सहेली के बड़ी दीदी का शादी है। तोरे केतना सहेली है? कबो तोरे सहेली के छोट बहिन के कुछ रहत है, कबो तोरे सहेली के बड़ी बहिन के कुछ रहत है। अरे बहिनी, अब ना घूमो टहरो एतना। का अम्मा टेंशन लेत है तैं? अरे बच्चा, जुग जमाना बहुत खराब होइ गा है। अब इंटर बीए कुल कइ लिहे हू, अब चुपाई मार घरे बैठी रहो। अभी तक कुल पढ़े लिखे के बहाना बहुत टहरी घूमे। ओहो देखो, अभी तक तो हम पढ़त लिखत रहन, हमें बहाना कैसन? अब जब अम्मा पढ़ लिख भइन तो अब तो निकरे दे। हाँ, जान पर से दूध पियता बच्चा है, रखावे लागे लेता। अभी देखो वही दिन ऐसे कही है कि जाए थे सखी के साथे बाजार करे, तब यही गाँव के दुइ जनी हमसे वरहन दी, बहिनी तोहरे डोलचिया बहुत टहरत ही, और जात के तोहरे कोयली भौजइयो कान भरी, हो कोयली कर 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 हमसे लड़े लाग, कहत तू ही मन बढ़ाए हो। कोयली भाभी का और कौन काम है? अभी तक कोयली मुइली दोनों भाभी में कटहर जो देवत रहा, दोनों जनी में इतना निभाए लाग, इतना निभाए लाग कि दोनों भौजाई मिलकर हमें नेबुआ गार लेती। अम्मा देखो, सबका सीधी बात, उनके लोग हैं भौजाई, जानू, भौजाई अपन नखरा दिखाई है जरूर नंदी का, लेकिन तू तो महतारी हो। आखिर एक दिन बियाह गौन होइ जाई, अब टहरा घूमो कुल मुँह बंद होइ जाई, पिछड़म रहे के परी आने की। हाँ, पढ़े लिखे है अम्मा, हम कोनो बौरी ओरी ना है, जौन हमें तो बाहर नहीं भेजा चाहते। तब बहिनी चली जाओ, अच्छा लेकिन टाइम से चली आयो। और देखो वहीं से और कोनो सखी सहेलर के लगे ना घुसुक लियो बच्चा, चली आयो टाइम से सौके रे, रात वात ना होए पाई। अरे तो रात होए लगी तो वहीं रुक जा। अरे नहीं हमार बहिनी, अरे तोरे पप्पा हमें जान से मार डरिहैं, रात वात ना रुकियो बहिनी कहूँ, और भवे तहार जिए नहीं दिया हमें। वतने टांग पसारो बहिनी, जितना चले भरे का है। तहार सहेली हुआ, हमार नात बात नाई हुआ कि तू रुक जाबू। अच्छा तो ठीक है, मत कति कुछ लाओ खरिए, कुछ मन कहे तो बताओ तो ले आए, आखिर बजरिया जाबे करब। जाओ अच्छा, तहार तो बहुत जब मन है तो एक ठो सुरमा ले आयो, आँखी में लगा लिया कर। अरे सुरमा उरमा ना लगा, नहीं मोनालिसा यस फेमस हो जाबे। हाँ, उनके यस फेमस हो जाब, कुल किस्मत के खेला है। जेकर किस्मतिया ऊंच रहत है और जेकरे नसीबिया में रहत है धना, ते फेमस हो जात है कोनो न कोनो आवे, नहीं तो उनसे आले आले परी। अच्छा तो चली था अम्मा ना, एक एक बात ही मुँह मास तेल करी था और देर में देर होई। जाओ बहिनी जाओ, लेकिन हमार जेरा लगले रही, जैसे तनिको देर लगइबू तैसे तोहर पप्पा पहले पूछिया कहाँ गए डोलचिया। अरे दादा, एक तो नाव बड़ा नीक धराए दे रहे, दूसरे बीच दाई डोलचिया डोलचिया करे रहत हूँ, हेराए ना आई जा, बौरही ना आई है, कह नहीं कही। अच्छा जाओ दादा, जाओ, जाओ। का बताई बिटिया, सयान बयान होई गई, अब यहर वहर ओकर टहरब इतना नाई ठीक है। हाँ, अब ऐसा तो नाई, लेकिन अगले साल तो बजट बना कहूँ ना कहूँ बियाह गौन कइ दी। जब पढ़ाई लिखाई देन तो बैठाए कौन फायदा है, कहूँ चली जाती तो जीव लाग रहा था, छुट्टी पाए जब कुल से। अरे आज आउन तू बहुत देर कइ दिहू। हई देखो, एक बैग भर के तुहा कति गिफ्ट खरीदेन, अच्छा अच्छा। अरे तोसे हम कह नाई कहे, गिफ्ट उफ्ट ना हम कति खरीदा करो, ई कुल हमरे जू का जहमत होइ जात है। कहाँ हम घर में लुकवाइब चोरवाइब, हमरे भौजाई ही कोइली मुइली दुइ जनी, सुख सारन घर डाइन हमें निहरबे करन हरदम। ऊपर से हमरे बड़की में मझिलकी काकी, छोटकी काकी, अम्मा के हरदम कान भरत ही कि जवान बिटिया टहरावत ही हर हर। अरे ऊ घर वर के मनई के कुल काम में रहता आग लगाओ। अब हमरे घर में हमरे अम्मा नाई पता है कि हम अपने सहेली के भाई के चाहित है। झुट्ठो कहन कि सहेली के बड़ी बहन के बियाह है, मार्केट करावे का है। ये कुल कह के तब निकरन हा। तो अम्मा हमरे कहीं डोलचिया जल्दी आए। डोलचिया? हाँ, तोसे आज तक कुल नाई बताए रहन। घर का नाम हमार डोलची है और बस बोलावे वाला स्कूली नाम डाली। तब चलो बाबू, तू डोलची तो हम अटैची। अब हमरे तोहरे शादी के बियाह के कार्डे में ना डोलची अटैची छपी। तू मजाक बहुत करत हो। ऊ जानो तो हम अकेले बहन रहन ना, ऐसे हमार माई दादा सोचे जिया जाने तो हमार नाव डोलची धराए दिए रहे। ऐसे हमरे गाँव में एक जनी बिटिया ही, उनका नाव जुगु छल्ला है। उन्हों के महतारी के जय जय बिटिया होत रही, मरी मरी जात रही, तो सबे जुगु छल्ला नाव धराए दिए रहे। मने हमार वो बुआ लाना। हमरे एक जनी बुआ ही ना, उनका नाव है दतुला। ये तो मने सुथार नाव ना है तोरे घर में। घर में परा हो कि गौवा भर में कहूँ ना सुथार नाव है। अच्छा सुनो तो, गिफ्ट में का का है? अरे सेंट वेंट है, तुहा पहिने ओढ़े वाला कुल झाना झपाना जो कानवा कटाई कुल पहिने लू। ओ, तब बहुत मुश्किल है। सेंट वेंट मार ले तो सब कहीं कहाँ से पाए इतना गमका हुआ। और जात के हमारे कोयली भौजी तो और सक्काई, इसे जान पर सक्का के बीमारी है उनके। अरे यार, तो तू काहे ना अपने घर में बताई दे, तू सबसे बताइन दियो, बियाहवे हो जा हमार तहार। जब तू हमरे सहेली का भाई हो और हमरे सहेली से तू खुद नहीं बताए हो, तहार हिम्मत होते नहीं तो हमारी हिम्मत हो जाए अपने घर में बतावे। तो हमार बहिनिया तहार सहेली हुए तो हमरे बहिनिया से तुहे बताऊं काहे शर्म लागत है? तो तू ही बताई दियो ना कि हे सहेली, हम तोहरे भाई के चाहित है। नहीं वो हम नहीं कह पाई। तो वैसे तो हमहू नहीं कह पाई था। ऐसा है ना, ये कल आओ तहार गिफ्ट बा, यहीं कहूँ खन के गाड़ दी, और जब हमरे कोयली भौजी नैहर वैहर चली जाए तो हम घरे उठा ले जाए। बाद में कह देबे पैसा बटोरे रहन, अपने पैसा लिया ना। अरे तू बौरान हो, हियाँ खन के गड़बू के दूसर पाई जाए। अरे जमीनिया के खोद के जान जाई, ऐसा रहे तो मनई खोदत चलाए कि अब कुछ मिल जाए कहूँ। और तू पहली बात इतना पैसा वैसा खर्चा करे जरूरत नहीं है ना, नहीं तो। अरे तो हमरे धन दौलत के कमी है, जेकरे हुए ते पछताए, हम तो दोनों हाथे उड़ाई था। बाप दादा इतना हमरे कमाए गा है ना कि बैठ के खाई कोई पुश्त। तब तो जानो बहुत अच्छे घरे पर जाब, लेकिन अब जो हम अपने बियाह के ना अपने घर में लई ली, कि अपने सहेली के भाई के चाहित है। अब देखो, बगरा भर के मुँह टेढ़ हो जाए, खड़े फूंक दिए हमरे बप्पा। हमरे चिरकावा नरदवा दोनों भाई तो हमें मारिन डरिहैं जारि के। दच्चीदू रे सट्टू हमरे भाई है, चिरकाहे ना लव मैरिज ब्याह करे रहा। हमरे बड़की भौजी जौन कोयली ही, उनके छोटकी बहिनिया से, मने हमरे बड़के भैया के सलिए से छोटका भाई पटिए। हाँ, यो तोहरे दाई? वह तो कही थे, हमरे दाई सोची इज्जतिये चली जाई। बिटिये ना अपने मन के कहूँ करें, बेटवे भले कहीं। अब जैसे तू इतना सुंदर हो, स्मार्ट हो, कौनो कमी ना है, धन दौलत के कहा तो बरसत है। अब हमरे घर में अब जो सुन ले कि हम तुम्हें केहू मने चाहे जेका जो ई जान जाए कि डोलची केहू चाहत ही, तो नहिये होए दिहैं। न जानी काहे कौन मेर दुश्मन महतारी बाप रहत है, भाई भौजाई सब है। कि अगर अपने मन से लड़के बच्चे बताए दिए कि हम फलाना नहीं चाहे तो बियाह नाहीं होए दिहैं। अपना चाहे काकी काने हेर दिए, मुँहे टेढ़ रही। सुईला लोढ़ा लम्बा का लड़का कहूँ हेर दिए, लेकिन तू नहीं कबूल करी। यार, ये तो बात सही है। हम तो ये कही थे ना कि ना हुआ हमरा ही लोग कोनो रास्ता निकालो। अब अबहीं चुपाई मारे रहो, अभी तो हम बीए उए के इम्तिहान देके छुट्टी पाए ना, एक आध महीना फुर्सत से हमहू का आराम आराम कर लेवे दियो, तब कौनो दिमाग लगावा जाए जरूर। नाहीं तो बाबू, हमार माई दादा कहूँ दूसरे जगह हमार फिटियाई दिए तो हम कैसे जियब? वही तो बात है। और ऊपर से तोहरे इतना धन दौलत है, तोहरे घर में आ जब आराम करब, और कहूँ ऐसने जगह हेर दिए, दहेजो नाहीं दे पइहें माई दादा, और जहाँ जाब तहाँ सतायो जाब। अरे, तुम्हें तो हमरे घर में तनिको कष्ट नाहीं हो पाई। तोहरे घर के सात पुश्त सोची कि हाँ, कहूँ बिटिया गए। अच्छा तो ठीक है ना, हम चली था। हम झूठ बोले रहन, अब्बा हमरे अम्मा फोन वोन आ जाई कि बहनी बजरिया कई हो तो चली आओ। मना तो नाहीं कहा था कि जाओ यहाँ से तू, लेकिन तो मजबूरी तो है ही है, जाए के परी। वह तो अच्छा ला होई बैग वाला क्यों ना होई पिछवारे दाई घर में हल जाबो, वही टड़वा पहिया फेंक दे चलिया झंखड़ाऊं। लियो, लेकिन तो बताओ अब कब मिलबू? अरे मिले कौन, तोहरे लगे फोन है, हमरे लगे फोन है, जब बट्टुर से घुमाए देबो तब बहाना मार के चली अइबे। चलो तो ठीक है। ए अम्मा, हम जात है ना, अब 2 घंटा में वापस आ जाबे, हमें बहुत जरूरी काम है। जान परत है जैसे पढ़ लिख कर नौकरी पाए गई, जरूरी काम है, कहूँ ना पठाओ अम्मा। जैसे कुआं में की तू मेघा हो, और वही कुआं में मटर अटर करो, बाहर निकले कोशिश ना करो, ना मारे मेघा मिलकर तुम्हें चुन्नी डरिहैं। हाँ, यो तू बाहर मेघा हो, यही से तुम्हें अंदर आओ मेघा चुन्नी डरिहैं। करे अम्मा, तक कस महतारी वसुरे भौजाई टर टर हमरे बाती जवाब देती है, कोटो करने बोल नहीं पावत है। अरे बहनी, हम का बोली, का ना बोली? काल तू गयू है, 3.5 घंटा कहीं कहाँ बिता के आयु है, और तोहरे बप्पा वतने मा 50 आखर हमसे पूछ भरे कहाँ गए, कहाँ गए। अब पढ़ाइया लिखाइया और आगे तबो जवासी रहती। हम तो कही था अम्मा टाइम से बियाह गौन कई देवाई दो, हाँ। कि जरे तहार भार हलुका जाए। तो सोचत होबू कि महतरिया मर जा तो हमरे जिम्मा ना हो जान का बियाहवा। अरे मने अभी हमरे मरमरी लागा का, अभी हम 50 साल के नाई है। कौनो जरूरी ना है लड़के बच्चे होइगे तो हम बुढ़ाई जान। तब और का अम्मा, अभी तू चाहो तो हमरे साथे सौरी पर आइ लियो। अब आखिर आज तुहें कहाँ कमवा लाग गए, जौन कहत हो अम्मा जाइत है, बाइत है। अब देखो बहिनी, तहार इम्तिहान ध्यान दे के पढ़ लिख के छुट्टी पाई गई, पढ़ाई वढ़ाई तहार पूरा होइगा। अब साथे साथे थोड़े दिन काम धाम ऐसे कराओ और आओ, अगले साल कहूँ सुतार घर देख के तहार बियाह गौन कइ दिया। अरे बाप, अब हमरे बियाहे गौने बात जब अम्मा मुँह पर आई है, तो पहले ही दिने जौन टोके को टोक दे, बाद में टोके कोनो फायदा ना आई है। हियाँ आड़े आड़े इनके लोग बियाह हेर के ठिकवाए रहे और हमन का लड्डू काटे है, तहाँ कुल गड़बड़ा आ जाई। इससे अच्छा कि छिपाई ना, पहले बताई दी। हे अम्मा सुनो ही, तू हमरे बियाह वाह चिंता ना करो, हम अपना कति बहुत अमीर लड़का हेरे है, धन का कमी नहीं है। अले अब अम्मा, अब सुना, जब कहत रहन तब नाई मानती रही, सोचत रही हमरे बिटिया को देखे जरा थी, देखियो, इनसे तो 100 गुना ले नीक हमरे मुइली रही। अपने कनवा ना आई क्यों काना कहत, मने तार बहिन मुइला कम मा रही, आए रही तोहरे लगे बहिनी उरे करे, बस हमरे छोटके भाई पटाए बैठी। ओ मुइली के हमरे तनी मनी हिंट मिला रहा कि कोई लिख देवरस तार बियाह हो जाए, तब वो प्यार कर ले रही, नहीं ना आई करत। तोहरे घर ना आई के भैया तू हेर ले, वो जाना सुनम हेरिस करिस। वो देखो, मने जो कहूँ बाहरे के लड़का से प्यार करो चाहो तो भैया तू होइगो, जौन अपना हेर तो सब बहुत घरे तू रहता नहीं। हमरे घर मा ई में नाई भा ना होई। हमरे घर के बहिन बेटिया जहाँ कहूँ बियाह गौन कई जात रहा, तहाँ चुपाई मारे जात नहीं। तो कौनो जरूरी है रे अम्मा कि ज्यादा सरसैया ला दे रहे तो लड़की कोनो सरसैया ला दे, कुछ तो बदल। यहाँ ले आओ अम्मा, देखो ये बदला कत्ती पैदा भय रही, यहाँ ही बदला है। हम तो कही था बाहर ना जाए, बाजारे ना जाए, ना गड़बड़ाए जाए। ए अम्मा, मने देख हम तोर इकलौती बिटिया हो, भौजी कहम ना आओ। चाहे इकलौती हो, चाहे दुकलौती हो, दस्तूर रहती तबो मैया उतना रहत है। तू जौन बात कह दियो दादा, के का हम बताई, ना तोहरे शर्म है ना हया। मने महतारी निगाह में निगाह धसा के तू कहते हो हम हेरे है। अब भैया बतिया जा तोहरे वापस कही, और तार भाई उसने कहा कही कुल। अरे अम्मा सस्ते गस्ते में निपट जाई जानी, अब कहूँ और हेरबू तो बहुत दहेज लागी। अब तोके उनके घर में इतना सुख का साधन है कि पूछो ना। कहूँ लोढ़ा से मुँह देख के कह देबू, वो तोहरे लोग का संतोष रही। और हीरो ऐसा लड़का हेरे है, वो बहुत बेकार लागत है। अपना हीरोइन बनत बनत हीरो हेर रही। हम तो बाबू कुछ नहीं जाने। हम तो सीधे आज ये कहा अम्मा से, अम्मा हो जहाँ कहूँ ये जाबे ही जाए ना दियो आज। और यही लगनी अब 4 महीना लगनी है, अब ठिकवा कह दो कहूँ। हम वही सोची था। अरे तू वही सोचती हो जौन तू उससे कहन, वो के बारे में तो तनिको कुछ पूछते नहीं कि बहनी हो तब हमारे दिमाग का करे हैं, कितना पढ़े हैं, कुछ पूछते नहीं तू। अरे हो देखो हो कितनी बेशरम बा। अरे तू भाई तू हेर लेवा ना चली हम दामाद बनाई। हमें चली जाए देना अम्मा, हमें जरूरी काम है। अरे अम्मा जाए ना दियो, कोनो जरूरी काम ना है, पढ़ाई लिखाई होइगा पूरा, अब कोनो बहाना मारे तो निकले ना दियो, नहीं तू जाना तार काम जाना है। नहीं देखो कोई लदाई आए के ई होशियार भाई हैं, बउरही धतुरही कौनो सहूर नाहीं रहा। या जबनिया समारी के बोलो नंदिया, जानी के नाहीं कोयला देवे कहा भर ना। करिया मनई सूरज के जुअत, गोरहर मनई गोह के चुअत। कौन कमवा है तार? कमवा अम्मा हमारे बरोबर कुल फुचरिया हन, बरोबर कटइबे। ओ देखो अम्मा, अब हम्मा दे दिया चैकी लेके छपक दी खूब बढ़िया चोखरका चैकिया बड़का वाला। पहिले तो कहे सीख लियो, कैंची कहे जात है चैकी। वह मने निकल गया मुँह से। कहे ढंगे ना है तो निकल गया मुँह से। वो का बोला कोइली पतोहिया चैकी लगू, कैंचिया लेके कटा ले बरवा निक के। इतना बड़ा काम है। अब लाठू ढेबरी बारी के वो फुनगिया तार छुआ दी चुचुरा जर जाए, वैसे हो जाए बराबर। अगर जो सोचो कि ये काट के बेकार कर दी है, तो लाठू ढेबरी जारिन के बराबर कर दी। अरे मने जका बार कटाव करे तू ही रह गई का कटावे कथी? अम्मा हमें ज्यादा कटाए आई, हमार बरवा को फुलाए के झरा जात है। रहाई दियो, बिहान हम चलब अपन चट्टी सियावे, टूटा है, तब चलो हमारे साथे कटाए ले, अब कुछ ना जात है। ठीक है, तब हमें जौन करे है, तो हम करब, ना जाए दियो अम्मा। करे पतोहिया, ते बहुत नीक कहत रहे कि निगाह राखो। अब तो ई बात हम उनहू से नाहीं कह पाइबे, जब तो उनसे कह दिया भाई, तो ये कहिए बिटिया होके कैसे तुमसे कह ले गयो, तू सुन लिहू। ना उन्हें बताइब और तहू ना अपने मर्दन का बताए, चिरकावा नर्दवा कौनो ना जाने पावे। बस खाली इतने कहब कि अब बिटिया सयान भे बा, कहूँ बियाह गौन देख के ही लगा रही लगनियो कह डारो। ठीक है अम्मा, जब हमें रोकती हो तो हम चुपाई मारे आई। बकल तो अम्मा का जान लियो, करिए भराई, लेकिन हमरे बुद्धि बहुत है। एक, दुई, तीन ना चंपत होई नहीं तो कहो का? अरे चुप रहो, तो और एक एक ठो पक्का करती ही। इतना नाई गब्बरी बा जितना जानत हियो, उतना खाली धीरई से डेरवाई से। हम जात हई उनसे कही तो कहूँ देखा सुना, और तब तक तू अपन दुई चार 10 लहसुन उखारो, ढेर ना उखारो, और थोरे कौते घुसुक के धनियो पतो दुई मुठा ले आयो। आए रहन भौरे, भौरो नाई पाइब, दिमाग खराब कर दी बिटिया। बूढ़ा तू मुड़े में डाई लगा कम्मा नाई। इतना नाई ये सोचत ही कि पतोहिए घर में हरदम अड़सी रहत ही, तो उन्हन के निगहिया चारों वरिया रहत है, बगुला घर नाचा करत है। तो हम देखत रहन कैसे ननके बिटिया उल्टा सीधा चलत ही, और जब धीरे कही तो ना आई माने। हम तो फायदा में रहब, धनी दाकड़े के यहाँ अपना ये लिए ही चली जाइए, उठा उठा ला हम दिया। भौजइयन के घाटा ना आई रही, लेकिन तो इज्जतिया सोची था। नहीं तो हमहू नंदिया सामे हाँ मिलाई ली, माला माल करे रही जिंदगी भर हम। बड़े घर में पर ये लाला साड़ी चूड़िया बिंदी तरकी कुल दी है पोही ना। बाकिल तो हम नंदिया को सहनाते नहीं लागी थे। जो कह दी पिसना सान दे तो नहीं साने। आज हम जौन जौन कहत रहन जो कह लिए होती, तो आज उन्हीं को से लागी थे। जा, चली जा नीके है। सती मती हमार कुल बची हो जाई। भागिन जाती तो मजा आ जात। ई का? ई तू कहाँ लाग खड़े आए दी हो? अपने कोठिया, अपने बंगला में ले चलो, जौन बेहोश पहले हमसे बखानत रहे। अब हम तोहरे साथे अपन घर द्वार परिवार छोड़ के अचक्के हम भाग के चली आए, तो तू देखी तो घंटा भर से भूली मुँह में ठड़ियाए हो। सुनो, सुनो, ये हमरे पुरखा पुरनिया के बनवावल हुआ। हमरे घर में जब पतोह आवती तो सबसे पहिले पुराने घर में उन्हें रह का डर है, तब धीरे धीरे नौके घर में बढ़ के चलबू। और धूमधाम से तुहें बियाह के लावे के हमरो मनसा रहा, लेकिन तुही हमरे ऊपर प्रेशर डाले लागू कि हमार माई दादा कहूँ अलग अट्टे, कहूँ अलगे हमार बियाह ही रहा, तो हमरो मजबूरी बन के तुहें लावे। हे देवरू, ई का होत है? अरे बाप रे बाप, ई केहू दादा, इनके मुँह देख के लागत है कितनी बच जाती नहीं। इनसे तो 100 गुना नीक हमरे कोयली भौजी रही। अरे चुप रहो, धीरे बोला, जातिन बच जातिन ना कहो, हमार बड़ी भौजाई हुई नहीं कुल संभारे ही, ये नहीं के संभारे से संभरत है घर। मने 1 किलो तेल हम 1.5 महीना चलाइत है, गैस चूल्हा जो हमरे देवरू भरा देते 6 महीना चलाइत, हम चूल्हियो खाना बनावत है। अरे दादा रे दादा, अरे अब का रे दादा रे दादा, सुनते पिराई के का? अभी करे के परी, खटाए के परी हमरे साथे। अरे अभी हम घरों में ना आइले ना, तना ताड़ना। देखो, ताड़ना नहीं दे जात है, तुम्हें समझाए जात है। हमरे घर में जस होत चला है, तैसे करियो। हाँ, तोहरे घर में काहे का होत चला है? तू तो बेहोश पहले बड़ी बड़ी बात हाँकत रहो। ले जा, ले जा, हम इतना मांग मांग गिफ्ट देत रहे, हम जानी इनके आंटत है। दलिद्दरियस। अरे हो देखो, हमरे सामने तो हमरे देवर दलिद्दरियस का दे, तार हिम्मत कैसे भा? आज तक हम बड़ी भौजाई हुई ना कुछ कहना ना, जबकि बड़ी भौजाई के फर्ज होत है, चाहे जो नाम कह सकी तो दो थप्पड़ मारी दी तो चलो बड़े तरह आ जाई था। अब बताओ तू हमरे देवर दलिद्दरियस कहा थी? दलिद्दरिनियो। ए, अपने भौजी डांट लो, देख लो, हम दलिद्दरिनियो कहा थी। अरे, उ काहे गुस्सा थी? उ तोहरे पति जवाब दी है। जब तू हमें दलिद्दर कहू, तो तू दलिद्दरिनियो कह दी। अब दलिद्दर का मेहरारू दलिद्दरिन नहीं भाई? हाँ, भाई, तो। हाँ, तब? हम कुल कुल है, तहार भाभी एको टोक ना कहती कि चलो दुल्हन का पानी वानी पियाई। उल्टे पहले कमोए अड़साई दी। अरे, तो का करा, कह के जिंदगी भर थकी ही, उन्हों का आसरा रहा, आई क्यों? अरे, तो तू कहूँ ऐसन तो नहीं कि अपने घर खातिर हमें नौकर ला। वो देखो, जे अपने घर का ससुरे काम धाम करे ते नौकर होई है। कमरवन वाली बात ना करो, बता दी था। पढ़ी लिखी हो, पढ़ी लिखी तरीके से बात करे हो। दियावर हमारा लफ मैरिज कह के तुम्हारा लिया है, तो एकर मतलब नहीं कि लफ मैरिज का तू फायदा उठाओ। लफ मैरिज ही हो ना, तो लफ मैरिज ही ग्राही रहो। हे तार भौजी सुधरिया कहिया कि हरदम ऐसे बोलिया हमसे। ए देवरू, पहली बात तो इन्हें सुधार, तार भौजी, तार भौजी ना करें। कहे खोए तो सीधे दीदी कहाँ हम जेठान जाना। सुनो ही, अरे दीदी उदी कहो, तार जेठान ही हुआ। तार भौजी, तार भौजी, तू हमरे भौजी पटीदार बनाए राखे हो। तब का मने हमार भौजी? तार भौजी हुआ तो तार भौजी ना कहब तो आखिर का कहब? चलो खैर ठीक है, लेकिन तू दीदी कहो ना, तार जेठान हुआ। है रे, अब हम का करी, अब तो हम बियाह कइ ले आई, नैहर से ऊपर होके जबरदस्ती के चली हुआ आई। अब तो हम बातों बने बिगड़त ना, वापस जाए लायक रह गए। तोहरे भौजाई के जितना हम देखी तो उतना हम्मै अपने भौजाई के याद आवत है। हमार भौजी बहुत नीक रही कोइली। हाँ, मैं जब तक रही तब तक बुराई करत रही हमसे, अपने नैहर मनइन से, अब सब नीक लागत है। अरे तो तोहरे यहाँ आवे के बाद एहसास भा ना, मरकही गाय गत खड़ी होइ गई है। अच्छा, हम मरकही गैया बनावत ही तो तू देसी सोच के गैया हो नहीं? रहै दो ना भौजी, अभी धीरे धीरे आदत परी, धीरे धीरे सुधारा जाई, एक लागे नाई। वह हमहू सोची था। देखो दुलहिन, इतना इतना गोहरा जुटाए रही था, ऐसा पाथी पाथी गोहरा, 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 गोहरा बेची था। दसन हजार का एक ट्राली कंडा लोड हुआ था, भट्ठा जात है। तब जब हम इतनी सहजाकुर है और हम चार बतिया बोली था, तब हमरे घर के मनइया ही ना थे हमरे वरिया से लागत हैं। जो तो तू हम्मा कुछ कह देबू ना तो हमरे देवरू नाय बर्दाश्त करिहैं। बड़े कष्टिया पर यह हाल ये पा जाई। तब आपन कष्टिया हम्मा का बतावत हूँ। अरे तो मने अब तू घर में रही तो तुहे ना बताई तो केका बताई बा? आखिर हमरे देवरू जरिए से तू आ ही हो, तब आकवा जैसे जैसे करी संभारी थे सीखो। ये सब हमें कुछ नाय नीक लागत है। हम सोचे रहन कि इतने बड़े घर में जाए तो समीज सलवार पहन के मौज करब। यहाँ लपटवाए दे पूरे देह साड़ी 10 हाथ का। इतना नीक हमार महतारी बाप बियाह हेरत रहे, हम पछतात है। अरे तो हमरे देवरू चाहत रहे, हमरे देवरू पा ही हो, तो तू पछतात ही हो। ई कवन प्रेम मोहब्बत रहा? जेका जे चाहत है तो छपरौ के तरे रह लेता खुशी खुशी। तू कौन मेर चाहती रही? छपरवे तो है, और रहे खाइए है, रहित नाई है। सुनो, तो ऐसा हम्मा गोलिया गोलिया दियो, हम लम्बा लम्बा पाथ के ठड़ियाई। अरे दादा, हम कुछ नहीं, गन्हात है कितना। मने महका था कि गन्हात है, कौन में नाक तहार, वो नाकड़ा ओकड़ा तो नहीं भात अरे? हाँ, नाको के नाकड़ा। बाबा, हम गोबर ओबर हाथ में नहीं छुए रहन। तो लतवे से छुओ, के कहता हथवा लगाओ? लतवा से गोलिया गोलिया दे दियो। अरे दादा, हम लतवा से नहीं छुए रहन। तू हुआ कान का करे रे, वैसे नहीं मतलब है। हियाँ जौन हुआ था तौन करे परी। गोलिया गोलिया दियो, हम पाथी हो ना पाथी पाओ तो जाओ, बर्तन धरा है किचन में, निकाल के जाओ, माजो आजो। अरे भाई, अरे मने तो कब बर्तन होना है, मजबूर राजा वाजा के यहाँ से आई हूँ। राजा के यहाँ बात ना आई, हमार कोइली मुइली भौजी वौजी सब बड़को बड़को बहू करत रही। तो अरे हुआ नहीं रे, 40 परिवार रहे, वैसे हमसे नहीं मतलब है। हमरे यहाँ आया, 10 ठो मजूरन का खाना पानी बनावे के रहा था, अपन परिवार अलग। देखो, चार पांच लड़के हमरे यहाँ, हमार मरद, ठीक है, पांच लड़के, हम छह मर्दू, हमरे सात, देवरू आठ, तू नौ, और 10 ठौरा हमरे हमेशा ये पर लेबर लाग रहा था। अब देखो, ये कंडा ट्रैक्टर टाली में लोड करिए, ओका भट्ठा पहुंचाइए, ओकरे बाद जितना गाय भैंस ही, कुल के नहवाई धोवाई, दूध दुहा, ओका पहुंचाई घर घर। हमरे लोग ही कुल धंधवे कई के जीत है, यह कुल हमरे लोग का बिजनेस हुआ। और इतनी लंबी चौड़ी हमरे लोग का खेतियो बारी नाई है, जानियो। दहिजरू नहीं के कि तो राजा रहे कि तो कंगाला है, ऊपर से डाइन जेठान। का बरबरात हो? कुछ नहीं कही थे, एक गैया का गोबरा पाथो तू, हम जाते बर्तन माज ले। हाँ तो जाओ माजो, हमार कहने का मतलब है करना पड़ेगा। डाइनियस। अरे यार, अभी तू बर्तन में माजत ही, चल तू एक कप चाय बनौती हूँ। तुम्हें एक कप चाय सूझत है, यहाँ तोरे घर में अंडा ककड़ा माजत माजत हमार जान चली जाती, तहार नौकरवे चकरवे कहाँ गए? तोरे अँखियाँ घुसरी गई। धोखेबाज। अरे हम का धोखेबाज हुई? नहीं कहूँ तू धोखेबाज है ना हो, इतना बड़ाई करे रहो झूठो झूठो। अच्छा सुनो, ई जो हम इतना बड़ाई ना करे हुई तो तू हमें मिलती हो? हम वैसा नहीं को पूछा था, हम ये मेरे कुल बियाह ना करे हुई, तुम्हार बियाह ना होत। कुछ है ही ना तो पूछी का हो? अब बताओ तुम्हारी जिंदगी अब ऐसे कटी, हम तो अपन जिंदगी ना हरूम कैली हन। माई दादा हमारे इतना हमारे ऊपर विश्वास करते रहे, जहाँ कहूँ कहीं हमारा अम्मा अम्मा जाए देत रही। तनिक तनिक हमरे कोइली भौजी का हिंट कुछ लाग गया है हमरे बारे में, तो अम्मा से हरदम कहा है, तब हमरे अम्मा टोका टाकी करे लाग रही, तो हम सोचे ना रोज टोका टाकी करती है, ऐसे नीके घरे छोड़ दो। और तू झूठो नहीं के इतना झूठ झूठ बोल के मैं ले आया, तब तक ठंडा ककरा कब्बो माजे ना आए रहे। अरे तो अब बियाह कौन होइगा, तब चेंजिंग नहीं आई, हुआँ जौन नहीं करे तो हियाँ करे पड़ी। हुआँ जौन नहीं करे रही तो हियाँ करे पड़ी, जहाँ पता सुधारे कत्ती हमें बियाह करे रहे। कान पकड़े ले, ऐसे केहू झांसा वासा ना आवे, जहाँ माई दादा करे वहीं चुपाई मारे जाए। हमार चिरकवा नरदवा भाई भाई अब तक केहू ना आया, आवत आवत ना आया। हमरे ना कोइली मुइली भौजी फोन आवत केहू नहीं। ए, तू अपने नैहरवे भजत हू सबका। हियाँ के मनइन का भजती तो तोहार कल्याण हो जात। झट से ले जाओ बर्तन धई के फौरन चाय बनाओ। तुम्हें वाल का यह इलाज है। जब माई दादा के अपने नाई भयो, तो हमार कहाँ सोबू? कोहियस खाली पहिन ओढ़ के बेल अप टू डेट बना है। ऊपरी देखावा है, अंदर से कुछ है ही ना। अरे भौजी, इनका देखो, चार फेरौता हींची, ओकरे बाद कहती हम थक गए। अरे भैया, चार फेरौता थक गए, बात अलग है। पहिने काउ ही पहले ओका निहारो। वो देखो, जान पर तो मने जैसे वैसे ठाड़ होई गए कि दहिया कुछ पहन लेना है। ये बाबू दिनों दिन तोहरे लोग का अत्याचार गरहाते जात है। हाँ, तो काव कइ लेबू? हम नाय रह पाइब अब तोरे घर में। देखियो देवरू, नाय खटई है। हमें लागत रहा कि एकदम से सही बात है, कुकुर कौआ नाय तुम्हें पूछत रहा, तब तू ये रहे हो। का जानी हम ही भर धोखा मिला कि संसार में और जे होइए, तेहू कैसे धोखा मिला होई। कहूँ तोरे बड़कियो भौजी तो नाय तोरे बड़के भैया ऐसे पटाए रहे जैसे तू हम। देखो कितना दिमाग बात चलत है। हाँ, कह दे हो देवरू, हाँ, वैसे पटाए रहे। तो जैसे भौजी खटानी वैसे तू खटाओ। हाँ, वैसे पटाए रहे जैसे हम तुहाँ, तो जैसे हमार भौजी खटानी वैसे तू खटाओ। वाह रे रट्टू तोता, हम जान गए तोहरे लोग हमरे मजबूरी फायदा उठाओ तो सोचो तो इनके नैहर तो रहे ना, नैहर तो जाए लायक ना ही, अब चाहे जितना सताओ। देखो तो देवरू, ये अपने आप का सोचत ही कि सब हमार दुश्मन हुए, और इन्हें कितना दाई समझाई कि जैसे हम करी धरी तैसे खुशी मन गई, तुहूँ करो धरो। तब जब इतनी अमीर रही तो अपने नैहर नौकर चाकर ले आए होती, जब नाई कुछ करा चाहत ही। अरे भौजी चुप रहो ना, धीरे धीरे सब कुछ आदत पड़ी, जइहें कहाँ ये। दलिद्दरिया से वही कुल के तो फायदा उठावत हो। अरे हर घड़ी सुटवे बुटवे में रहबू कि मने औरो कुछ उचतबू? हले भाई गोहूँ पछुआरी डारो। अच्छा मने कमवा अढ़वावे का अलावा औरो कोनो हमार तहार रिश्ता है कि नाई है? हम तो जब से आएन तब से खाली बस देखी था कि काम है काम, काम है काम, काम है काम, काम है काम अढ़वाए जात है। हम जात है अब, जानी होइगा हमार तहार। ओहो हो, हम तो देखबन किहन। अरे बाप रे, बैग वैग सजी गए। अरे आज मौका पाए, हमरे देवरू घरे नाई है तो तू ई कदम उठावे चलती हो। अब तू और तहार देवरू एक दूसरे के लेके चाटो। तू उसका चानन, तोहरे देवरू उसका चानन। अब हम जात है अपने घरे दुआरे, तू लिहे रहो मलकई। देखी था ना, कहियो यो ना कि ये देवरान आओ, हई खाई लो, ये देवरान चलो, हऊ बनाओ, जब कब्बो कुछ ना, बस खाली जब होई तब गोहूँ फेर, चाउर फेर लो, हई कई लो, हऊ कई लो, कपड़ा धोई लो, बर्तन माज लो, गोबर पाथ लो। अरे तो हियाँ सकलिया देखावे आयो हो, ससुरे के नहीं करत है? जे करत होइहैं ते करत होइहैं, हम केहू दाज ना है, हमसे झूठ बोल के रहा। हमसे अगर ई ना कह गए हो तो हमरे नौकर चाकर लाग है, हमरे कोठी झलकत है तो हम नहीं माखित। जैसे जैसे कही के तैसे तैसे हम सपना सजवाएन। सीधी सी बात, हमरे साथे धोखा भा, छल भा, हम जात है। अरे चुपाई मार के देवरू के इंतजारी कर लो तब जायो। अच्छा मने हम तुहे बउरही देखात है, पढ़े लिखे है, तोहरे गत नाई है जानी, तोहरे देवरू के इंतजारी करी के जनी कोठरी में बंद कर दिया। तू यही करो और मरो, तब का करब? करब ना तो तोहरे गत करी, हम कुल संभारे है। अरे तो संभारो तू, हम तो चलन। मने दादा, अब तू पछिताती हो, भरी जवानी पछुआइया बेचारी तोहरे चिंता में लाठी लेके चले लागी। अरे बड़की जीजी, हमार मन कहता ही लठिया लेके खून करना बैलाई। अरे दादा, जब से डोलची बहिनी तू ऐसे डुअलू तब से केउ खाए नहीं रहा हो। आज ये थरिया लेके बैठन जैसे तैसे तू आयु। सुतारन तो नहीं है केहू सरकत रहा। पढ़ाई गरहा, लिखाई गरहा, एकर मतलब यह करो। अरे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, माफी दे दियो, कही तो है। अरे तार बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी का माफी दिया, हम तुम्हारा रहन दिया। हाँ, जब कहे रहन तो नाई बात मानत रही, रहन दिया। अब काहे नहीं रह दिया? जब कहत रहन लाम मेर कुछ सक्का हम हुआ रहा तब मानत नहीं रही। अरे दादा, तो हम नाई जानत रहन, हम ये सोची पतोह के कर हित होती, कहूँ ऐसा ना हो कि ऐसे झूठ फूर कहती हुए हमरे बिटिया महतारी में आग लगावत हुए। बाकी तोहार पतोह गलत नाई होती, अब जानन। मने पतोहिया हर घड़ी घर में रहत ही, वरना जितना मालूम रहे इतना तोहरे लोग का नहीं। के केस चलत है, के का करत है। अब बहिनी जब कहे रही तो रहती का बगल गो। बड़की माई वह जेठनिया बड़ी खड़ूस रही, हरदम काम लिए। ए, बड़की माई जेठनिया बड़ी खर्रूस रही, कहे दे जीजी, वो कमेड़ा रही हुई है, कबो करे नहीं। हाँ, बियाह गवन हमरे लोग हेरत रहन, अपना हेर खोज चली गई, जेठनिया उठनिया बनाए ली तो रहती जेठनिया लगा। हम बउरा है ना जे चाहे जौन हो, हमरे पाले पोसे में कवन कमी होई गरा, खवावत ना रहन भर पेट की पहिनावत ना रहन। कुल करत हम माई दादा जवानी में आन्हर भय रही है। बताओ ले, जो पत्थरे के मनई हो तो पसीज जाए, हमरे घर का परिवार ना पसीज जाता। हे बहिनी, जब तुम्हें तहार महतारी समझाई, भौजाई समझाई, तब तू जब नाई समझियो, करे रहू अपने मन के तो जाओ। आज जो हमरे लोग हेर खोज के करे हुए कोनो दुख तकलीफ तुम्हें हुआ तो हुआ चली तो रहन लेके, और अनो लेके जाए लायक नाई है। अरे तो हमें सबक मिल गया ना, बहुत अच्छा सबक मिल गया कि केउ न केउ एक न एक दिन जरूर मिलत है, ऐसे नहीं कि जहाँ माई दादा करे वहीं जाए। कमन मेर परिवार रहे, कोनो एन्हे रहू लेहू नाई आए। अरे मझिलकी काकी कुल बहुत हरामी हन। ए हमार अम्मा कहो तार गोड़वा धइली, अम्मा ना पुआ पठाए बैठो। हैरिया हमरे हाथ में तू लाठी पकड़ाई दियो, बिना लाठी के हम चली नहीं पाई था। बड़की जिज्जी हमसे बड़ी हुआ, और उनके आगे हम बुढ़ाई हन। हाँ दादा, बेचारी हमरे लोग के देवरानी हुए, और तो लाठी ले लीस। अरे हमार अम्मा तार लाठी वाठी कुल छूट जाई, हमें राखो तो। हे बूढ़ा, राखे वाखे ना, 18 साल से ऊपर कहीं नाबालिग ना है कि सोचे समझे क्षमता ना रहा। इनसे होशियार तो हम आई, पढ़े लिखे ना रहन तब्बो। चली गई ससुरैतिन होई के आई गई, अब तो जिंदगी का होत है जानी न गई। कहो बहिनी डोलची वही जेठनिया मुँह ताक करे गए होती। जब कहा थी काम है काम, काम है काम है कर मतलब करती रही हूँ, अब तो तू चाहती रही करो। वो मलकिन हुआ, वो 6 महीना गैस चूल्हा चलावे नहीं। सलियम दुइये सिलेंडर इनके लागत है, बाकी चूल्हे बनत है। तो चाहती हूँ ना जब राजा महाराजा रहे, हियाँ ना ये तार गुजारा है। और जतहु कौनो परिवार तुम्हारे रोके के कोशिश कीन, तो हम फसरी लगा दे। अरे अम्मा, ऐसा ना कर अम्मा, मान जा अम्मा। ना जा बहिनी, हम तो दादा आज ये भर पेट सोचन खाबे, अब जहाँ गई तहाँ अपन रहें। चलो कौनो बात नाई है, जौन उन्हें नीक लागत तौन दादा करी। आजकल के लड़के लड़की अपने मन करा था। मझिलकी काकी तो अपन खाना वही सूझत है। है रे तो कोयली पतैया कौन भी जा, खाए बिना मरी गया ना, आज ये मन बुझान खिलाओ, चलो जहाँ गई दादा गई वही अम्मा का खाब हमरे सब। ये जान के बड़की जिज्जी पछुआ आओ, दखिना आओ, सब पड़ोसी खाए, हम अपन तोप दिए रहन के इत्मीनान से खाबे, आई गई खवावे। तोरे लोग तो आज पछता उछता के मन मना खाहू जात रहे, हम तोरे लोग का याद कई कई खाली पानी पी पी रहत रहन। बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, अम्मा, कोयली, मोइली भौजी सबका हंसात रहन। या अम्मा, हमार नंदिया अम्मा, माँ हंसाती रही ना हुआ, माफ कर दियो। अरे केउ, केउ ना माफ करियो, केउ ना पसीजियो। जवन बिटिया हित ना समझे नैहरे मनई का, ओका कतई ना समझो। इन्हें यहाँ केउ ना नीक लाग रहा, जहाँ जे नीक लाग तहाँ जा। जात है कैसो कटवे करब, का करी? हाँ तो जाओ, अपने करनी के फल भोगो वहीं। अब आगे तहार बनावे कोशिश थोड़ो ना करब हमरे लोग, जब बिगाड़े हो। यही से कहा है कि माई दादा के जे दिल दुखावत है, ते अघात है। आज हम अपने गलती का एहसास, हम ऐसा ना करे तो कितना नीक रहा। नैहर के नैहर बना रहा, तो ससुर के मनई तनिको सतौता है, तो हर से मनई जाता है ओरहन लेके। अब के ओरहनो ना ले जाए वाला है। जाई तो वही जेठनिया के मनाए तना, उन्हीं के साथे हरवाही करब हमहू। हटो बहिनी, अब करियस खुरचत है, चली गई बिटिया। हाँ, कह दे बहिनी, एक और खाई लो तब जाओ, तब अभी हमरे सरकबे नहीं करी। तोहरा ही लोग का नीक रहा, पहले में खावा बैठी रही। नहीं, नहीं, नीक भाई, तू अपन जीव ना छोट करो, बैठ के तू खाओ ललका, जानियो, गलत किहे ही तो ओकर करनी फल भोगा। तब और का है, हंसे नहीं हरे, तनिको हिंट ना पाई, अब कैसो बसर लगा कहीं रही है, चाहे देख लियो। जब अपने सिक्कवा खोटा रहा तो का दुआर दौड़े। हाँ रे कोइली पतोहिया, सूरत ना सीरत देखे के चाही, तही नीक है। तब और का, हम तो अपने भतारे मुँह देख कहिया रह जाइत है। हे दर्द सहेंगे कुछ न कहेंगे, चुप ही रहेंगे हम, प्यार में तेरे सनम, प्यार में तेरे सनम। जे रहे वाली वो थी, ते अपने मर्द के मुँह देख के रह जाती।